हम्मै ना भेजो गवनवा तोहरे सब। या बहिनी, ना रो बहिनी, जाए क तो परबे करी। ई दुनिया के रीत हुआ बहिनी, तुहे जाए के परी, सबके जाए के परी, एक ना एक दिन सबके जाए के परी गवन। जे बिटिया के जन्म लइके आए है, तेका एक दिन गवनवा जाए के परी हमार बच्ची। हे बुआ, ना रो, अब्बे बताई थे चिंकू अब काय मारे है। चिंकू मारी थी बुआ? जानत थी, उहे मारी थी तो रोवा थी वो। या हमार ढक्कनवा रे, हम्मै केउ नाई मारिस। हम गवनवा जाए खातिर रोइत बा कि हम्मै ना भेजो गवनवा, या हमार ढक्कनवा। या हमार पुतैनिया तू, या हमार बच्चा तू, कैसे रहब तोहरा बिना? तू जात हू डोलिया से विदा होइके, हम्मै त भुलाई जाबो दादा। आहा हा हा। या माई, हम केहू के नाई भुलाबै, हम नाई जाबै, हम जाबै नाई करबै माई, तहरे सब ना रो दादा, हम नाई जाब, चाहे जौन होई जाई, हम नाई जाब अम्मा, नाई जाब हम। ऐसन ना कहो बहिनी, जाए के परी तुहें। अरे तोहार बियाह शादी भा है, गवन जात बा त जाए के परी, ऐसन ना कहो कि नाई जाबै। समझू कि नाई? जाओ अपन घर परिवार देखो, अपन संसार बसाओ, जाओ काम बूत करो अपने घरे दुआरे। का करबू, रिवाज हुआ निभावे के परी, निभावे के परी बहिनी, निभावे के परी। या हमार बड़की चाची, ऐसन ना बोलो, हम काम काज नाई कर पाइब दादा। या बना बनावा खात रहन, घटकत रहन, घूमत रहन, टहरत रहन हमार बड़की चाची, वहाँ हम नाई कर पाइब। झाड़ू, पोछा, बर्तन माजब, धोइब, कुल हमसे बस की बात नाई हमार बड़की चाची। हमरा कुछ नाई आवत बा। सबसे बड़ी बात तो ये बा कि हमरा कुछ नाई आवत है। हम नाई जाब, हम नाई जाब, हमसे कुछ नाई हो पाई। अरे दलिद्दरिनियो, घुमक्कड़िनियो, तहसे कहत रहे ना कि 2 महीना बाकी बा, गवनवा सीख लियो, जौन नाई आवत बा, त काहे नाई सीख लिए रही? अरे हमार नाक कटावे जात हो तू, नाक कटिनियो, नाक कटवाइबू का वहाँ जाए के? या हमार जिज्जी, ना बोलो अबही कुछु, जाए दो गवनवा, ना बोलो बहिनी के। अरे जाए दो, जब ससुररिया से आई वरहनवा ना, तब फटकारियो, अबही जाए दियो। दो चार आंसू बहाओ और जल्दी से विदा करो, डोली कहार उठाई लेके जाए। हाँ हमारी जिज्जी, जितना कचुआए पाइन कचुआइन, अब जाए दियो, जाए दियो हमारी जिज्जी, दो आंसू और रोई लियो। सहिए कहा थी हमार बहिनी, नीक नीक विदा कैली जाए, अपन घर द्वार देखे का करे के बाय। हम नाई जाब, नाई जाब तो नाई जाब, काउ कइ लेबू तोहरे सब, नाई जाब। नाई जाबू? हाँ, हाँ, नाई जाब। अरे कैसे नाई तू जाबू? चल के पकड़ के तू बैठाई थे डोली में तोहरे। हाँ हमारी जिज्जी, चलो बैठाओ जल्दी से लेके जाए। है नहीं तो गवनवे नहीं जाइए। बैठी चुपाई मार के, निकली ना, नहीं मार भी एक थोपी। जो रोना गाना रहा, ड्रामा कुल खत्म होई गया। चुपाई मार के बैठो, निकलो पतली गली से यहाँ से। बढ़िया ही। भतारे किया नहीं जइहैं। हाँ, हाँ, जात तो हियो, साल भर दिखाई ना दिहू, न मुँह उठाए चली आओ बिहाने। हम तहरे से बिटिया नहीं झेल पाई, जीवन में नहीं झेल पाई, बहुत झेलन, अब बहुत रोएन, बहुत गायन, होई गया अब। हाँ, हाँ, ना झेलो, जाओ। के कहा थे झेलो? ना आए, जाओ, हैं? बढ़िया ही। जतो अगर फोन आए, वरहना आए कि नाई भा, ऊ नाई भा है, काम काज में कुछ गड़बड़ी मिला जो, तो वहीं आए खूननी लइका खून दियब तोर मुँह जौन थोपड़वा बनाए के जाते ही, समझियो कि नाई? हाँ, हाँ, जाओ, जाओ, जौन करे खुद तौन कइलो, जाओ। या हमार जीजी, तहार बिटिया बड़ी मनबढ़ ही दादा, बड़ी मनबढ़ है। तब्बे बहिनी, तब्बे भगाई थे, देखत हियो? ऐसे, ई नाते जल्दी से भगाई के विदा करी थे कि छुटकारा मिल जाए, छुट्टी मिल जाए हमरे जीव के। बहुत कचुआइन, बहुत कचुआइन। दोस्तों, वीडियो पसंद आया हो तो प्लीज लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कीजिएगा।